ले पकड़ कटोरा, चीनी ना दे, चीनी ना दे, भाग यहाँ से, भाग, भाग, अपने भैया से बता दे, भाग। ठीक बा, ना दे। अब भाग, भाग रहा है, दूसरे, मार खिलाए। दूसरे कुत्ता के पास जा। यार, ऐसे मजा नहीं आ रहा है अकेले टीवी देखने में। चाय बनवाता हूँ। छोटू, ओ छोटू, कहाँ? क्या है? अच्छा, आ गए। छोटू यार, चाय बनाओ कड़कदार यार, ना पीने में मजा आ जाए। टीवी ऐसे देखने में मजा नहीं आ रहा अकेले। यार भाई, घर पे चीनी नहीं है। चीनी नहीं है? नहीं। चीनी नहीं है तो यार एक काम करो, घर से कटोरा ले लो और वो अपना पड़ोसी है ना चिउतिया राम, उससे मांग लो, देगा कि नहीं? वो देता नहीं है। अगर यार वो पागल कुत्ता साला अगर नहीं देता ना, तो और पड़ोस में चले जाओ, दूसरे चूतिए तो हैं, सब भरे तो पड़े हैं। देखो यार, ले लो कटोरा, देखो, ले लो पड़ोसी से। केहू बाटा हो? अरे केहू बाटा हो? अरे बाटा हो? अरे एमा मूड़ या टेरे के मारा ना होए। का चाही? चीनी। भले आय, आवा, चीनी है, लवा। के मंगाए आय? अरे उन्हें मैं भैया जो परदेसवा से आए हैं। अच्छा, लेके आवा थी, रुका रहा। चीनिया त लेके अउबिन करब, एका बताओ, तोरे भैया आए रहेन? हाँ, हाँ। हमका पूछत तो ना रहेन? पूछत तो रहबे करेन। का कहत रहे हमरे बारे, बतावा। कहन वही पड़ोसी वाला जो चूतिया है ना, चूतिया? उसी के यहाँ जाओ, चीनी ले लो। और कुछ तो ना कहेन? और का कहत रहे हमरे बारे में? और तो कुछ कहत रहेन? अरे बहुत कुछ कहेन। बतउबा त का कहेन? बताओ, टाइम ना है, हमका चीनी ले जाए बजरिया। अरे पहले बतउबा तबे देबे। जब पूछ रहे हो तो बता ही दे रहा हूँ। हाँ बतावा। कहन अगर उस कुत्ते के पास नहीं मिलेगा ना, कुत्ता? दूसरे कुत्ते के पास चले जाना। ले पकड़ कटोरा, चीनी ना दे, चीनी ना दे, भाग यहाँ से, भाग, भाग, अपने भैया से बता दे, भाग। ठीक बा, ना दे। अब भाग, भाग रहा है, दूसरे, मार खिलाए। दूसरे कुत्ता के पास जा। हाँ, जा दूसरे कुत्ता के पास। मैं परदेस वाले भैया के चक्कर में मैं पड़ोसी और पड़ोसी झेले क परत बा। आओ, आइए ना, आइए। आवा राजू। दरवाजा ना लगवाई, कहाँ मुँह मारे कोशिश करता है राजू? चीनी दे दा। के लिए चिनिया हो? अरे, वे भैया परदेसवा जो ना, उन्हें चाय पिवइया। अरे भैया यार, आइन मुलाकातो ना भय। अच्छा बतावा, हमरे बारे में का कहत रहे हो, बतावा। कहत तो बहुत कुछ रहे। का हो? कहन उसी पड़ोसी वाले चूतिए के यहाँ चले जाओ, चीनी लेकर चले आओ। और? और कहत रहे अगर ऊ कुत्ता ना दे तो दूसरे कुत्ते के यहाँ चले जाए। पकड़ कटोरा, चीनी उनी ना मिले। तेरी ऐसी तैसी में ये दिवाली के एक ईंटा निकाल के मारब तुका ना, तुम्हारा पूरी दीवाल में गिर गई। चीनी मिले, भाग। यार, चाय पीने की तलब लगी है, पता नहीं कहाँ चला गया छोटुआ। भाई यार, चीनी नहीं मिली। हैं? चीनी नहीं मिली। क्या हुआ? दिए नहीं पड़ोस वाले। अरे साले पड़ोसी इतने यार, चीनी ही नहीं है, महा चूतिया आदमी है। ये कभी घर आए ना, इनको लात घूंसे मार के भगाना, कुछ देना मत। ठीक? ठीक। ये दोनों कौन? तहार चूतिया पड़ोसी। तहार हम कुत्ता पड़ोसी। अबे, ये कुत्ता और चूतिया, ये बात इन दोनों को कैसे पता? नहीं तो बताए। क्यों बताए कुत्ता और चूतिया वाली बात? अरे, तू ही तो कह रहा है। अरे यार, वो तो तकिया कलाम है, मैं ऐसे फ्लो में बोल दिया, परदेस से आया हूँ ना। ये क्या लेकर आए हो यार? पलटा है, पलटा, इला तो कैसे पलट देबे। और तुम ये क्या लेकर आए हो? ये बेलना। बेलना? ऐसे ऐसे बेल दे, चपक जाएगा, चपक एकदम। ठीक है, गलती हुई है यार, दोबारा ना होए। अरे, कुत्ता पड़ोसी के यार? चूतिया पड़ोसी के यार? अरे, कोई नहीं है यार, मैं वैसे बोल दिया था। चीनी ना, तोका सबका सिकरन देब, सिकरन। जौने पी के लुढ़क जा। इतना मीठ। अरे ठीक है यार, गलती हो गई, सॉरी, सॉरी। ठीक है, जाओ तुम लोग यार, जाओ, जाओ। अबकी त माफ कइ देत ही। अगली दाव पलटब ना, उल्ट देबै। अरे यार, अभी तो तुम मुझको कुटवा देते। वो बोल रहा था एक काला वाला, पलटे से पलट दूंगा, और वो लंबा वाला बोल रहा था कि बेलने से बेल के लंबा कर दूंगा। यार, तुम्हारी वजह से, मैंने वैसे ही बोल दिया, तुम जाके बता दिए। भाड़ में गा चीनी फीनी।